का बताई भइया, कुछ समझ में ना आवत है, करी तो का करी। दुनिया के मेहरारू देखेन, लेकिन यही घती मेहरारू हम आज तक कहूँ नाहीं देखे। हाँ, पर वहीं से थूथुन फुलाए ही हरामजादा। खाना बनाई नाहीं, 2 दिन होइ गवा। काल राती के तो जान लो दूसरे खियाँ खाई लेना, आज यह जुन केकरे खियाँ जाई खाना खाए हम। अपना तो चाय पानी बनाए के पी लेती हरामजादी, और हमें झूठो नहीं पूछती कि खाबो कि नाहीं खाबो, भूख लागे कि नाहीं लागे। बहुत हरामिन मेहरारू मिल गई हमरा। कहते फांसी लगाइ लिया तो जहर खाए के मर जाई, या तो फिर घरे छोड़ के चला जाई, सारे के दोबारा लौट के अइबे न करी। इतना दिमाग खराब किया ही। सबके नैहरे बियाह ठनत है तो 10 दिन, 5 दिन बचत है तब आदमी जात बाटे। ये हरामजादो भाई 2.5 महीना बियाह बचा इनके नैहरे, आज इनसे जाए जाए लगा है, "हमें नैहरे भेज दियो, हमें नैहरे भेज दियो, हमार अम्मा फोन मिलावत है, हमार भैया फोन मिलावत है।" वो तो सारे एको दिन हमरे लगे नहीं फोन मिला इनके, "हाँ भैया हो भेज दियो, बहिनिया के हमरे, नहीं बिटिया के हमरे।" ये हरामजादो आज इनसे छछमाछर भई कि हम नैहरे जाब, नैहरे जाब। इन्हीं के एक ठो नैहरे बियाह ठना और केहू के नाहीं। तनिक तनिक बाती करती हरामजादी रिसियात बाटी। हाँ, जितना तो त्योहार नहीं मनावे के पड़त है, जितना यका मनावे के पड़त है हमें सलिया भरे मियाँ। कुछ नाहीं, अब हम इहे मना कहते कि अब टिकट निकाल ली बम्बई के और चला जाई, यहीं अपन साल 6 महीना रहब। जब इनके समझ में आई जे घर से बाहर तक काम करी है ना, तब इनके औकात ठिकाने लागी। ओकरे पहले ही हरामजादी ना सुधरी। अगर साड़ी ना नीक ली पाई तो रिसियाई, चाहे नैहरे 500 रुपये की साड़ी पाई जाए तो गच्च रे हमार भैया दीनी, हमार भैया दीनी। और हम चाहे 5000 के खरीद के लाके दे दी तो हरामजादी के कब्बो ठीक नाहीं ठहरा है। गाँव में की केहू कह दी, "बहिनी सड़िया नाहीं नीक है," जुरते हरामजादी कह दी कि हम नाहीं लेबे, ठीक ही नाहीं है, बेकार बेकार हमें करती साड़ी ले आया है। सबके देखी दाखा करत ही। अब फलाने की टीवी लाए, ओका करती हरामजादी मरी जाती, "अपने घरे टीवी लाओ, अपने घरे टीवी लाओ।" अरे हम अपने हिसाब से चलबे कि दूसरे के देख दाख के चलबे कि उनकी टीवी है तो हमरे काहे ना है, वो 10,000 का मोबाइल चलावत है तो हम काहे ना चलाई। लेकिन एकरे कुछ समझ में आवत ना है। अब 3 दिन होइ गया मुँह फुलाए ही, खाना नाहीं बनावत ही। चली थे देखी थे हई कहाँ हरामजादो। दिमाग खराब करी आज इनके, इतना हुरा बगा दिमाग खराब करी है ना कि इनहू जान जइहैं आज। जब वो तो जब ऐसे हम मरिहैं गरियइहैं। हमार बाप महतारी पैदा करके बियाह शादी कइ जिन्हें कि जाए बहिनी हुआँ दिया खुनवाए। ये दहिजरी पूत जब होते जब हमें मारी पीटी, दहिजरी पूत नहीं कहे। रुके आ जाइए, कुछ बोली ना जी तो आज अघाई जी, आज इनका अघवाई भी ना छोड़ब ना। जौन ये बहुत बरियान है, दूसरे कहे परा है। जब होता जब हम मारत गरियावत, हम लड़किन के सामने मरिहैं, गाँव गढ़ी के सामने मरिहैं, जैसे हमार कोनो इज्जतिये ना है। हमें बहल्ला दिखाई पड़ी थी इनका। हम आवे तो आज अगर कुछ बोल दीन तो आज ही नहु जान जी, आज अघवाई देब इनका दहिजरी पुतौ कहीं। आज की तो ही नहीं रहे कि तो आज हम ही। हाँ गए हरामजादी दिखात ना ही, दिमाग खराब कर। अच्छा हियाँ बैठी, यही का करत ही रे? आय? कुछ नहीं करी थे, तुसे का मतलब बाटे? तू का करे, हम हियरे चलाए है, हम चाहे मरी चाहे गिरी, तुसे का मतलब है? जोन हियरे हुआँ चल दियो पीछे पीछे जुरते लपटियान बाटे हमरे, हम न हियरे वरे आओ, जाओ तू जहाँ मन कहा जहाँ जाओ ना, हमें तुसे मतलब है ना तू हमसे मतलब रखो। अच्छा दिमाग ना खराब करो, एक काम करो, आओ चली घरे, अब तोका हुआँ बढ़िया से हम बैठा के समझाई दी थे, झगड़ा बवाल हो जाई खत्म, तोहू खुश रहबो, हमहू खुश रहबे, झगड़ा बवाल ना करो, आओ चली। हम एक चक्कर तुसे बताए दिन कि हमार घर दुआर ना हुआ तो हम कहाँ जाई? हम तोरे घरे दुआरे ना जाबे। तार घर दुआर हुआ, तार अम्मा बप्पा हैं, जाओ उनका लेकर रहो और उन्हीं का चाटो। हमार तेल लगावे ना हो, हम तोरे घरे ना जाबे, जाओ। और दिमाग हमार ना खराब करो ना, हम जाबे ताल गढ़ा कहूँ धई लेबे। ए भगवान, जस कहत मेहरारू के दिमाग ना हुए तो इसे सही इनके दिमाग ना है। अच्छा चल भैया, हम तोका कुछो नहीं कहबे, घर आ, इनसे उठ के तो चले, इनसे वनों में का करत ही? गाँव गढ़ी के चार लोग देखत हैं, का सोचत हैं कि गए खेतवा में बैठ के पंचायत करत बाटे। आ चल हमार लाला, आओ चली, आ चल। एक शर्त पर चलबे हम, ना तुसे कोनो हमसे मतलब रही, ना तो हमसे तुसे कोनो मतलब रही। तू अपन एक किनारे रहो, हम एक किनारे हम रही बाटे। चलो। हाँ, हाँ, ठीक है, नाई कोनो मतलब रही। तू यहीं से खाली चलो घरा बस। घरा जोन कहे खोए, हम जोन तू कह दियो, जोन हम कहे खोए, जोन हम तोका कह देबे, लेकिन यहीं ना बैठो, आओ चल, आओ चली आओ। देखो अम्मा, हमार साफ साफ कहे के मतलब एक बात है कि हम ब्याह शादी में अब तोहरे ना आए पइबे, चाहे हमसे रिसियाई जाए, चाहे हमरे खे जिंदगी में ना फोन मिलाए, वैसे हमसे ना आए मतलब है। ए भवा, का हो, तू ना जानती हमरे घरा कतका करती मार झगड़ा हुआ था। पर हुए उनसे हम कहें कि अम्मा हमरे फोन मिलाई, नैहरे भेज दियो, बियाहवा ना चान बाटे। तब वही दहिजरी पुतहु कहत हैं कि अबहीं नैहरे ना जाए के, जब 3 दिन बियाह बची तब जाओ। अब बताओ, 3 दिन में अइबे तो तोहरे के हम कब चूल्हा नेबे, कब का करबे? कुछ कहीं मिली कौनो काम? तो तू बूढ़ा से गेन के बूढ़ा और ढोकली कहती, "अरे जाते ना तू नैहरे, नैहरे जाए में नहीं निकसी जाती हूँ, तोहरे के ठो नैहर बाटे और क्यों नैहरवे ना है।" पारसी दुनिया भर में सुनावत थी। बुढ़ऊ से गेन के बुढ़ऊ कहते हैं, "हम ना जानी थे, जाए के अपने आदमी से पूछो।" अब बताओ, हम घर अपन सबसे कुकुर हुए कि दौड़ दौड़ जाए के हर बार पूछी? नहीं, तब हम ना आई पेबे अम्मा, हम ना आई पेबे। मम्मी पर वहीं से तना हमरे साथे गलत व्यवहार करत हैं, जब होते जब मारत हैं, गरियावत हैं, भगावत हैं, हमके कपड़ा लाई दो, सिवाई ली ब्लाउज उलाउज, जोन उहू के एको बात नहीं सुननी हमार। हाँ, नहीं तो ये कई जन का बलाई लियो, हम ना आई पेबे। यही मेरे के दुख और सुख में कोनो मेरे के काट के रहन बाटे इतना दिन, अब हम ना रह पेबे, हम छोड़ छाड़ देबे इनके, हमें तलाक चाहिए, हम दूसर घर करबे, लेकिन इनके अब ना रहब अब हम। हाँ, नाहीं भैया, खेतों में गए ना बैठी रहे, तो गए हुआँ से कौनो मेर सिफारिश करके बुलाए लाए कि चलो घर ही बैठो। अब नीचे होइहैं, कुछ करत होइहैं, हमें का पता। हाँ, ना अम्मा, बिल्कुल ले हम ना आई पइबे अब। अरे हम तोहरे आगे हाथ जोड़ी था, हम ना आई पइबे, केहू से तू करवाई लो आपन काम। भले भैया रिसिया जिहैं, वैसे नाहीं मतलब है हमें। हाँ, अरे एक दिन के हो तो एक दिन, रोज रोज के खइहैं हमरे घर में, अब्बे केहू मर मराइ जाए तो के जिम्मेदार ओकर होई? दुइ लड़के सुबेरे से भूखन मरत हवा, कतना उनके बिलगात बाटे। हाँ। ना अम्मा, अब रखित बाटे, हम ना आई पइबे। वह जानो गोहरावत। हाँ, ठीक है, रखो। का बताई भगवान, तुहसे तो हम अघाई गेन। या तो तू जहर लाओ दे दियो, खाई ली हम मर जाए, या तो हम लाइके दे दी, तू खाई लो मर जाओ। तोहका जब खेतवा में कि अब्बे हम बलाई लेके घरे आएन बाटे, तो तू छता प काव सुसुक सुसुक बैठ के पहले मत बतुआत हू। हम पूरा बात सुनेन बाटे, काव तू बतुआत रही। हमार बुराई खूब बतुआत हू, तोहका भूजिया है ना, तोके मार खाई लीत बाटे हमार। हमार नहीं राक्षस होई का? ज्यादा दिमाग हमार तू ना खराब करो, का बताई दी तो तोहरे ऊपर हमार खोपड़ी सनका बाटे। तू ई बताओ, गाँव में हर बार जाई जाई के हमार बुराई काहे करत बाटे कि हमार मेहररुआ ऐसी, हमार मेहररुआ वैसी, हम का तोहार बिगाड़े बाटे? और का तू हम कही देना, खाली है तो कहना कि नैहरवा में बेच दियो, तो लाठी मार देना तोका हम। बड़े आए हैं, बात सुनत है, कब चोरी चोरी लुकाए लुकाए के दूसरे के बात सुनिहैं। हम तो तोहार कौनो बात नहीं सुने जाई थे कि तू कैसे बतुआत हो, का करत हो, कहाँ आवत हो, कहाँ जात हो। बड़े आए हैं, अपने आप का बहुत बड़ा वो समझत है तुर्रम खाँ, कि ऐसे मार के चाहे जेका कर देबो। अब के अंगुरिया लगाओ, देखो तूर देब तोहार अंगुरिया, हरामजादा नहीं के। हाँ, तो तू नाधो परपंच, जितना नाध पाओ परपंच उतना तू नाधो, ठीक है? अब देखी तो तू कितना दिन परपंच नाधत बाटी और कौन मेर के तू रहत बाटी। तोहार अब एक काम करे, हाथ जोड़े थे तोहरे आगे, अब तू चाहे हमरे खें रहो, चाहे धसई जाओ, और चाहे अपने अम्मा खें जाओ, अब तोहार हमरे साथे, तोहरे साथे बसर न हो पाए, जैसे बप्पा से हिला के बातचीत कर ली थे। का बताई, एक तो 2 दिन होइगे खाना नहीं खावा है, एक तो पतोहिया हमार एकदम कच्चा किया है, जू नैहरे जाए जाए करते, ओका सारे कहेन कि भेज दे नैहरे, भेज दे, लेकिन ई हिजरी पूत साला मानत ना है दलिद्दर। इहो सार कम हरामी ना है। रुको, इनको बताई तो सार आवे तभी लागी। कहो बप्पा, ई बताओ, ऐसे रोज घरा में खाली करकचवे होई? 2 दिन के खाना नहीं बना बाटे, और मारे भूख के प्राण निकसत बाटे, ऐसे चली घरा में यहाँ? तू बोलत काहे ना हो कुछ? हम काव सारे बोली रे? तोरे मियाँ बीबी में आज झगड़ा हुआ था, काल बोल चाल हो जाता तो सार चली माछी मार के फांसी हम। आज हम दुश्मन बन जाई और तोरे के 2 दिन कालिया खोई जाओ। हम्मे नाई बीच में बोले के, जौन तोहार मन कहा जौन तू करो, जौन तोहार मन कहा जौन मेहरारू करें, ठीक है? हम बहुत बोलेन तोरे सबके बीच में यहाँ, और बोल बोल के हम गए थक, ठीक है? और हमरे साथे ही कुल बर्ताव ना करा करो। हाँ, सार लोग अपने झगड़ा करिहैं, अपने फिर कहें चलो बप्पा समझाए दियो। हरामखोर साले, तू कम हरामी हो? खूब मुड़े चढ़ाए रहो जब नवा नवा आए रही, फुल्की ले खाओ, चाट खाओ, समोसा खाओ, अब खवाओ लाई के, अब उतारो मुड़वा पे की। अब अंगुरी में नचावत ही तब समझ में आवत है। नाचो बच्चा तू, अब नाचो खूबे, अंगुरी में नाचो। तू हो बप्पा वही वाली बतवात बाटू, का मूड़े पे चढ़ाए रहेन हम। जब नवा नवा रही तब केहू पता रहा कि आगे चल के हमरे के करिहैं, ऐसे तुराबाज करिहैं, ऐसे जबान लड़इहैं। उ तो पुरान भए तब पता चला कि कौने पानी में बाटी। वस तो आई रही तो सुबेरे उठ के वो सबके गोड़ छुअ रही, ई कर रही, ऊ कर रही। और अब तो मांग ले पानी तो नहीं देती, कहती हम टाइम में हम जाते ई करे, ऊ करे। जब तू से कोनो मतलब ना है, ना अम्मा से कोनो मतलब है, तब भैया काम करो, हम हो जाते परदेस और तो सब जौन मन कहा जौन घरे बैठ के करो, हमसे नहीं मतलब है। चला जाते सार परदेस, तब तो ठीक ही रहा, तब तो उनका औकात का पता ही चली जात। और सार जैसे जाबो 2 महीना टिकबो, जैसे भागे भागे लगाई देबो। जाओ तो कम से कम 2 साल ना हो, यही लागे उनके ऊपरी बकैया आए जाए, जब एक एक रुपये तरसे लागे, जौन एक जबान पर जुरते हाजिर हो जाते सामानवा। जब ना रहबो तू, हमसे कुछ कहें तो कह दे, "जाओ अपने मर्द से मांगो।" तब देखी तो नैहरे केतना दिन उनके बाप महतारी उनका टिकाए रहत हैं, खवावत हैं, पियावत हैं, दर दवाई करवावत हैं, तब उनके समझ में आई, तू चला जाओ परदेस है बच्चा हमार। तब उनके बताई थे मुँह लागी कि कौने पानी फलाने बाटे। जाए बम्बई, देखी थे कई दिन बम्बई रह लियत हैं, 10 दिन तो टिकत नहीं कहूँ गाड़ा से बम्बई जाइए। जाए बम्बई, हमसे कौन मतलब है, हम चली जाब नैहरे, जब हमार मन कही तब अइबे। लड़कन बच्चन का वहीं पढ़ाई लिखाई, कोई जानत है कि हम रहबे न करे तो लड़के बच्चे पढ़बे न लिखबे न करिहैं। हमरे इतना नैहर वाले कमजोर ना आए हैं। जाए बम्बई जाए। हाँ बप्पा। अरे राम हो, कहो पतुआ, अभी बताओ हमरे घरा में यह कुल बाकी रह गवा है जो तू करकच ना देहु 15 दिन से। आखिर सुखी में रहो, के तोका मारे खाए लियत बाटे? आए, आराम से करो खाओ, जौन तू कहो जौन लायक हम दी। तब तू झूठे भुन्नान नहात ही, तोहार तबीयत खराब हुई जी तो ना बतइबो कि हमार पेट पिरात है, मूड़ पिरात है, हाथ पिरात है, गोड़ पिरात है। तू ऊपर से जाके घर में रिसियान वल्ली रहबो। ई कोनो चाल चलावा हो उचित परत है? गौवा में है, यही मेर के कोनो पतुआ करत ही, जो मेर के तू करत बाटी, नाच दिखाई हुआ 15 दिन से। देखो बप्पा, हमरे बीच में तू ना बोला करो, ठीक है? हम तोर सबके बहुत देख लेन है। जब काम करवाउब तब मीठी मीठी बोल बोलबो। अच्छा, ई बताओ, हम कौन गलती करेन? नैहर में जाके तो कहेन ना कि ऊ लाठी भाला मार देना का? हमरे ना मम्मा बप्पा नाहीं है? अरे, गलती के काम नाई करियो रहा, लेकिन तो अभी तोहरे नैहरे बियाह 2 महीना बचा है, तो 2 महीना पहले जाए का करबो? घरहूँ तो काम है, भैंस गोरू ही, लड़के दुइ ठो पढ़ाई जात बाटे, उनके स्कूल के अकाज हुई, तब तोहरे समझ में ना आवे चाही। अब बच्चा हो, तोका बहुत समझावा, बहुत बुझावा। अब जौन तोहरे समझ में तू करो, वह सार तो गए बम्बई। अब जौन मन कहा जौन तू करो, मन कही नैहरे जाओ, मन कही यहीं रहो, हम बनाए खाई लेब कौनो मेर के। हाँ।